अरे देवा, ये गड़बड़ है बाबा। जा रे जा, आगि लगाए बहिनी। हम यहाँ हने ना गोहरावा, यहाँ जागता है ना, यहाँ झोटारऊ दुइ चुरका हऊ। ये हमार बहिन होती रही, बहिनी जल्लाद होती रही। जानत ही हमन का मौत का परछाई हमन का पीछा करत बाटे। काल आ है हमन का सिरे, लेकिन ई बसंतवा की हमरे तनिका परवाह न बाटे। इहे काल का बीज बोए रही हमन का, तब काल मंडरात है सिरे। नहीं जहरी डारे होती खाना मा, नौ भौजैया काल का हमरे नौता दियती। यनहीं के नाते वंधन के आगमन भय बाटे। अब हम करी का दादा, करी का? अब जगाई थी बहिनी कि हाली से उठी जा, चली बनाओ बनाओ खाबी, अगाह करी, नहीं तो नंदे हमन के आई है तो चारी बाल्टी ऊपर पानी बहाई है। उठ जा रे ए सुसवा, उठी जा। मने रतिया भर का बिरवाही मारती रहे, बिरवाही। ना उठी जात है तोसे, उठी जाओ, नहीं तो अब्बा जानी जायू। जौनी काल का बीज बोए हयू ना, उ काल हमन के लेवे आई जाई अब्बा दन्ना से। नहीं तो मने देखा बहिनी, ये हमारी बहिन होती रही जल्लादवा, बहिन नहीं होती रही, दुश्मन होती रही। हर वक्त ये, हर टाइम ये खाली खाली पसावती रहती है, चर्बी हमारी पसावती रहती है। भौजैया गलती कहती हैं कि चर्बी पसाई लिया बा। ई बहिनिया हमार चर्बिया पसावती है बहिनिया। खाए खाए साल दुई साल दिए हैं आंग बनाया रहो, आ दो चार दिन खरती आए के सास ससुर, आई जवन है हमारी नंद, कुल हमनी का पसाई लेती है चर्बी, आ वसे ज्यादा ही हमारे बहिनिया दिया है खाई लेती बाटी। अरे दियमक होती रही, दियमक भतारी काटी कान कहाँ से बहिन होइगा हई। करे चलती है नीक काम, लेकिन कई देती है बेकारी, फंसती अपना ही, आ संघरी में हमहू फंसावती बाटी। हाई हरामी खोरी उठे न जानती बाटी। उठ जाओ, उठ जाओ, ए नगिनिया, उठ जाओ, नहीं जानती नहीं बाटी, जतना बिसा तोहरे अंदरवा नहीं बाटा, वसे ढेर हमरे अंदर ही है। जइया की डंक हम मारिया नी ना, तब फिर जानी जाई, काम तमाम होई तोहारी। अरे हमरे डंक मारे का देरी बाटा, लेकिन नंदिया जब फूक दी है फूक वंधन का बिसा, हमन का ससिया मिया टकी जाई। हाँ? जा रे जाए, ना उठबे रे, ना उठी, गरज हमरा नहीं पड़ा बाटे, सूती रह, हमहू जाइत बाटे यहीं पसरी का सूती जाबा, मरा माई नहीं त मरा, तू मरबू संघरी में हमहू मरबी, अउरी का अकेले थोड़ी ना हम मरबे। सूती गई का हमार दीदी, अभी नहीं चिल्लाती बाटी। हे बहिनी, जैसा भोरी भई नाई, माई, भौजाई, बहिन, भाई, सब यही का उठे रिया, उठे रिया, जैसे लागत है हमही कुंभकर्ण का परछाई पड़ा बाटा, खाली हमही का, और कौना घर में सूतती, यानी कई लोग ना हमें घर का मनई ना समझती बाटी, नौकरानी समझ लिया हई। अब हमार नंद है, यके ई मतलब नाई है कि खाब पियब, आपन सुख चैन सूतब बैठब, कुल हमरे भुलाई जाई। नहीं भुलाबै, भले हमार नंद हुए, पहिले डराती रहन, अब नहीं डराबै। ये दीदी, तोका डराए की है, अतः डरा, हम नहीं डराबै। मानित है, दोनों मिलन का चलती चलती बाटा हमन का ससुररिया, लेकिन ई हमन का नैहर हुए, यह हमन का चलती चली, ना कि पुष्पवा चमेलिया का, आ ना कि मोटकी ललकी दखिनहिया का। वनन का चलती चलावे के त अपने अपने नैहरे जाए, सबका सीधी बात ही बहिनी भैया बाबू लोग। ये बहिनी लोग, भैया लोग, अबहिन सबेर भा, ना घाम निकरा है, ना कुछ। यही लगते चाऊ, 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 पाँव, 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 पाँव करे रहती हैं टिटिरियन का तन्ना टर्र, टर्र। जाइते हवड़ी मुनि का सुती जाबा, भाड़ी में जाए सबका सब जाने। भोर होइगा बाटा, किया करी नाक बाजत है ताता। देखी त, बड़की भौजी, ललका भौजी, दखिनहा भौजी त जागत देखे हयनी। अब क्या सूतती है? अच्छा, अब समझेनी। ये निहाल करे बाटी हमार भौजी हुआ है। देखी त, कवनी मेरी का टंगरी फैला फैला पड़ी है। यह देखा हो, देखा, केतना निहाल निहाल काम होते। जब नैहरा में एतना आलस देखइबू, त जाहिर सी बात यह ससुररिया में काम न कर पइबू। अब जब तोहरे लोग नैहरा में एक तिरी न घुसकावती हो, अरे त किया कहा तोहरे लोगन के ससुररिया में काम करे का? काम ये ससुरारी में करिया, भात बनैया, भात जराई दिहे, दाल बनैया, दाल जराई दिहे, और रोटी त पापड़ बनाई दियती है, पापड़। एक ओर से जराई दिहे, दूसरी ओर से बराई दिहे। रुकी जा, बताई ते बाटा दोनों जनी का। उठी जाओ, सबेर भई का बाटा, जानियो। जा भौजी, ना परेशानी करती त नीक ही रहती। काहे ई जुनिया जगावती हो? चाह पानी बनावे का तोरे लोगन का काम हुआ, हमार नहीं। यह देखव दादा, भौजाई लोगन का काम हुआ चाह पानी बनावे का, आ इनका लोगन का काम हुआ पसर पसर सूते का। त काहे ना ससुररिया में तोहरे लोग काम करती हो? ससुररिया में तो तोहरे लोग भौजाई भइउ ना। लेकिन नाही, उल्टा करती बाटी, उल्टा। हमहू चमेलिया मिलकर चाह पानी बनइबा, आ चोरी चोरी चुप्पा चुप्पा आई का ठूस लियती बाटी, ढकोल लियती हौ। 9 बजे से पहिले ता उठतिउ नाई। हाँ, त कही त भौजी उठी जा, नाई जानती ना, पकड़ टंगरी हम भने नाई दिया भाई। तोहार भौजी नाई होई, तोहारी काल होई। नंदरानी, ए नंदविया, यहाँ का करती बाटियो? हाँ? मने मेहमान तो बन के आई हो हमरे घरे, मेहमान। अब मेहमानन का सबेरा सबेरा उठ के नाचे के नाई चाही। जाए के घुसरी जा बिस्तरा में, जाओ। हाँ नंदव, जाए के बिस्तरा में घुसरी जाओ। देखा बहिनी देखा, जवन करमवा अपना करती है, वह चाहती है हमहू करी। ए भौजाई लोग, ई तोहरे बाप के घर वे, लेकिन एकर ई मतलब नहीं बाटा कि जिंदगी भर तोहारी बाप बैठा खवइहैं। चुपाई मार के उठी जाओ, नहीं तो पकड़ पकड़ टंगरी जा भननायन न, वही लागे तोहारी बाप, तोहारी माई, नानी, नाना सब याद अइहैं। का बात करती है नंदा, उठी तो है नी, अब कवनी मेर उठी? मने तोहरे मोतियाबिंद होई गा, देखाती नहीं है तोहरे। उठी है नी, देखा अखिया चियार का देखा, टुकुर टुकुर तुहे ताकीती है, मुँह से अपने बोलीती है, और का चाहे, और कौन मेर का मनई उठाती है? प्यार से कहती है नंदिया उठी जाओ, नहीं ती जानती है कौनी मेर का गुस्सा बाटे, जान लिए बाटी अब वही सुपवा से पटक दी, पटक ही हम निकल। पटकी नाई दी रे दीदी, फटक दी। अरे जवन मन तवन समझाओ, लेकिन उठी जाओ, नहीं ती जानती नहीं है कौनी मेर का नन का गुस्सा बाटे। दुनिया से न डरायो, भले सास ससुर से न डरायो, लेकिन नंदियन से डराई का परी, कहे कि एकरे सपोर्ट में सब बाटे। अब देखा हमन के नैहरो वाले हैं, ससुरारी वाले तो रहबे किहैं, भयवा नन वाली करत हैं हनी के, हमन वाली नहीं करत है, दहिजरा के पूते हमन का मर्द होई के। चल उठी जा, जल्दी से उठी जा, नहीं ती जानती नहीं बाटे, भाव पढ़ लेती है जल्दी से मनई का सकल सूरत का। ये दीदी, इतना जाड़ी लागत है, ठंड लागत है दीदी, अब जैसे उठबी, जैसे गड़वा ओड़वा हमारी जाई अंगर। अबहिन यसी ना उठती है, अब जब चार बाल्टी पानी लाके ऊपरा फेंकी, तब भले उठब। उठी जाओ, खामी खाई तोहरे लोग खाली खाली हमरा मोट ज्यादा बस सुनती बाटी हो। भौजी हो नैहरे में है, यही के नाते तोहरे लोगन के कम बोलित है। एक बेरी ससुररिया में चलो, फिर ओके बाद देखो। ऐसा करब कारनामा, तोहरे लोगन के राम नाम सत्य न हम करवाई दिहन त कहो। नंदव हमार हुए हीरा हो, हीरा हो, जे कही बेकार तुहै वका खवाइब भूज भूज जीरा हो। हाँ, नंदव हमार हई हीरा हो, हीरा हो, जे कही बेकार वका खवाइब भूज भूज जीरा हो। ना ज्यादा बदमाश सुनती भौजी, त नीक रहती। तोहरे पचानी देखती हाँ, ये नैहरे में रहती है, त आधा मांग न सिंदूरी बाटे, न गटई तोहरे लोग मंगलसूत्र पहिने हई, एक ठो माला लटकाई लियो बस होइगा तोहरे लोगनी का। हाँ, वसे ढेर सिंगार त हम किया है ना बहिन, कवारी है कवारी। तोहरे पचानी का का लागती है का? इहा कि कौनो बड़ी बात ही नहीं है, चाहे सिंगारी करा चाहे ना। आ सेनुर लगाए का तोहरे भैया कुछ होई जाई का? लगाए नहीं रे बसंतिया, ना लगाए। हाँ, हाँ, वह रे दीदी, सेनुर ना लगाए तोहरे भैया कुछ होई नहीं जाई। जानियो, वैसे भी जब मन कहते तब हमरे सेनुर लगाई के बाटा। अरे हे भौजी, जब छोट का रहन हुआ से हम सम्हारिया रहन, हमारी माई इतना मोटे मोटे मांग अपन भरती रही ना कि अब हम बताई का, हमार चाची भरती रही मांग, और तय और बगरिया काकी रही वनहु लोग, आ तोहरे पचनी आज मॉडर्न भाई बाटे, मॉडर्न। ये नंदव, हमन का तब बोलती बाटे, आ ये हमरे भौजाइन का नहीं बोलती, वनरा तो नहीं लगौती, का ना वनन के बोलती है? अरे तोहरे मुँह में जबान ही नहीं रह जात वनन के टाइम में। नंदव हमारी, बहुत ज्यादा तू अंगिराती बाटे, हमन से खाली। भौजाइन के हमरे बात आवती बाटे, त तू चुप हो जाती, अम्मा हमार चुप हो जाती। बहस हम नहीं सुने चाहती बाटे, जब तक हम यहाँ तोहरे लोगन का मांग हम छूछा नहीं देखे चाहती। हाँ, नहीं चाहित हमरे भैया संगरे कोनो अपसगुन हुए। अपसगुनी मेहरारू तो पैबा किहाँ दहिजरा का पुतावे। चुपाई मारी का जा, जा कंडा लै लै आवो। ढोई लिया जतना कंडा ढोवे के है, भौजी लोग कहे रही। हाँ, अगर न कंडा आए घरे ना, तो तोहरे लोगन के डंडा से मार खाबो। सही कहती रही भौजइये, न काम का न काज का, दुश्मन अनाज का। चल रे बसंतवा, चल जल्दी से हमरे कंडवा धोई लावा जावा जाए, नहीं तो जब अब की आई गई पुष्पा तो हमन का इज्जत उघार दी। उघारी नाई दी रे दीदी, उभारे दी। अरे चाहे उघार दे चाहे उभार दिया, बतिया तो एक्के बाटे, नहीं आई जाई त कचकचाई फिर से। ऐसे बढ़िया बाटे जवनी कहे हाई, कई लियो कई। अरे केतना रोजी रही है भतारी गाड़े लोगे, केतना रोजी रही है, जतना रोजी रही है कई ले हमन पे अत्याचार, वो के बाद मुँह बाय बाय चली जाई है ना। जल्दी करा जल्दी, भौजी आगी बारे जाती हैं। जब तक कंडा ना लेके आईबू ना, तब तक तोहरा लोगन का खैरी ना बाटा घरे। जाईती है दादा। मेहनत लियती बाटेन हाथी केतना, अउरी त अउरी, जब कुछ दिया के बात आवत या, चाहे खाना पानी होइगा, चाहे पैसा रुपया होइगा, तब बहिनी दियती बाटेन चूटी केतना, यानी का पता नहीं केतना दिया खियाई करत हैं, जैसे लागत बाटे हमरे घरा हुआ बाय ना करी, कहूँ बाहरे के आहन बसी हन इनके घरा में। कबा कबा त सोचे समझे के चाही कि बिटिया हुआ अनहरा बिटिया, हाँ? माने त बिटिया घटनी नहीं रह गए। अरे अब होइगा बाटे बियाह शादी होइगा है लड़के, लेकिन पैदा तो नहीं लोग हमनी का किया है। यही त पैदा भयन, यह त घर दुआर हुआ हमनी का। कहाँ चली जाई? ससुरारी में जा त नौकर बनाए रहत हैं, नौकर बनिया जाबे। हमारी अमीर माई दादा बाटे, काहे गरीबन के खातन जिंदगी जियई? नाई जीबे। ये दीदी, दीदी रे, अरे हमें अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था। मेरी किश्ती थी डूबी वहाँ, जहाँ पनिया नहीं रहा रे दीदी, पनिया नहीं रहा। अरे तुझे अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था। तनी पिछवा देख रे बसंतिया, पिछवा हमहू खड़ी बाटियन। अगवा बाटी तू अगवा। आ कौनी मेर का हमार उतारा बोलती बाटी कौनी मेर? हाँ, त तहूँ त उल्टा सीधा बोलती है। कस्ती वहीं डूबा रहा जहाँ पानी कम रहा, त कहते पनिया न बाटा। हमहू ऐसा बोलन हमारी मर्जी। अच्छा चला चला जल्दी से, नहीं त अब मर्जी त पता नहीं, लेकिन भौजैया दर्जी बनाई दिहैं दर्जी। इतना खौफ बाटे हैं भौजैयन का बताई का। भौजाई होती रही भौजाई? नाई बहिनी, दुश्मन होती रही। इतना इतना काम कौनो भौजाई अपने नंद से नाई करावती बाटी। खाली खाली हमरा भौजाइयन का ना सींग जाम गा है। जब होती है तो सींग मारती है, लत्ती तो पहिले से मारता ही रही, अब सिंहिया मारती है। और तो और हमरा नंद का बोलाई लिया है, उन्हरे तो बोलिया से गोली मारती है ढाई ढाई। या दीदी, दीदी रे, तनी हाली हाली ते भागती है, तनिक भर अपने बहिनियो ख्याल कई ले। टुघड़े टुघड़े चलती बाटियो, जैसा लागत है दमी नाई है तोहरे त्याही। दमी कहाँ से रही त्याही में दीदी, दम कहाँ से रही? जब खाए पिए कुछ है ना, ना चाह दी, ना कुछ दी, पराठा वराठा मेरा बनाई का। अया पराठा दे दिया होती, चाह दे दिया होती, ना हुआ तो एक गिलास दूध दे दिया होती। तो सबेरे सबेरे काम करती बैलन घतनी, काम ही कुछ न करी है। खाली खाली काम हमन से करई है, लेकिन खइहैं खूब ठूस ठूस बैठ बैठ, हमन का एक बून न कुछ दिहैं खाए पिए का। चला, जवन भगवान झलावती है, तवन त झलही के परी ना। भगवान नाई झलावत है रे दीदी, ई भौजैया का कारनामा हुए। भौजैया झलावती बाटे, ई हमन का नंदिया झलावती है। ये नहरा तो ई कई तू ना मिली पाल्टी भई है, खाली खाली सतावे खाती हमन का जनमी है, सतावे खाती। बिटिया, ए हमार चमेली बिटिया, ले ला चहिया, पी ला बच्चा। ए चाची, पीत है चहिया, रुकी जा, तोहार बरवा नीक का बांध दी चाची। डिलौआ हेरती रहन, यक्का पायन नाई। कहा चाची, कौने शैम्पू से मुड़वा धोवती हो? अभागा हमारी बच्चा, तू बाटी। मजाक करती हो। बुढ़ाई गहन, बुढ़ापा में तुहे लागत है शैम्पू साबुन हेरबे। सरफ वरफ मिल जात है, सबुनिया ही लीत बाटे, मीज लीत है, मीज अच्छा से मूड़ी। या नहीं तो बूढ़ पुरनिया होई गहनी चाहे बारी झरी जाए, अब कौनो फरक ही नहीं पड़ती। मुनि राम के साथे जिंदगी काट लेना बेटा, है ना, हमें नहीं पटावे के है बच्चा, बूढ़ा बूढ़ा नहीं पटावे के बाटे। चाची, उ त ठीक ही बाटे, लेकिन तुहारी बात है, अबहिं ना है मोट मोट चोटी तुहारी बनत है। यह जौन सब जनी केमिकल केमिकल बटोरी के लगावती बाटू, यही के नाते बारी झरती बाटे। अब्बा यह चीज लगावा, कायदे से बार टीटा रहे मुड़े में। यह हमारी बहिनी पुष्पा हो, चमेली हो, का नाम है तुहार? जाओ चाची, नउआ तो भुलाई जाती बाटू, चमेली हुई। हाँ त बिटिया चमेली, जानती बाटू, हमरे जमाना में उहै जवन होती बाटे चिकनकी मटिया, वही से मूड़ धोवती रहन नीकी का, या त उहै खरिया, वही से धोइली, आ ऊपर से यह राई का तेली, जवन लाही होती बाटे सरसों, वही का तेली लगाई का मूड़ मीज लेती रहन। मस्ती का बारी होती रहा चोटी, मोटे मोटे, यतना बार होती रहा गझिन गझिन कि मूठा में नहीं आवती रहा हमारी। पूछ लिया अगर न तोहरे यकीन हुआ तो अपने चाचा से। नहीं नहीं चाची, यकीन है, पूरा यकीन है। अरे बच्चा, अब का बताई, वो जुग जमाना नीक रहा। आजकल के जमाना में हर एक चीज मिलावट करत है मनई, हर एक चीज में। या नहीं तो हर एक चीज सही से खाए पिए लायक ना बनाए है। हरिया बहिनी, हऊ जनी अटवा आवत या पिसा ना, हमरे चक्की से पिसाई के लाइत बाटा खाईती है, पैकेट आवत है, उहो एक्सपायर होती है दादा, का हम बताई। अरे चाची, तो केमिकल केमिकल ही रहत बाटे, जानती है, उहे डाले रहती है ताकि खराब ही ना हुए, तो एक तरह से नीका है ना। अभागा बच्चा, तोहरे लोग हो मडरानी, तो तोहरे लोग समझबू, हम नाई कुछ समझती है। हाँ, लेकिन कौनो बात ही नहीं, धीरे धीरे हमार पतोहिया हमें समझाई ढारती हैं। अरे वो हमरे पतोहियन के बच्चा चले ना, तो हम जींस टॉप पहिनाई के घुमावे। लेकिन हम कही थे, दादा तोहरे पचनी के पहिना का तो पहिना, हम नाई पहिनब। ये अच्छा बात है अम्मा कि तू मॉडर्न बनती है, तोहार पतोह तो बनाती है, और अच्छा बात है। लेकिन एकर ई मतलब बाटे नहीं कि तू बिटियावा के भावना के संगरी खियलाओ। हाँ, बिटियवन के पासवा दिल बाटा बुलायब ना, जियरा है बिटियवन का। हाँ, बिटियवन का जियरा खाए पिए का ता बिटियवन के दिला टूटती है, बिटियवन का मन है जवन कहती है नाई काम ही करब, आ तू जबरदस्ती काम कराओ। हमरे नंद का बुलाई है, नंद से हमरे काम करवावा, हम काम करवावा। कहा अम्मा, सोचती हो तनी का हमरे बारे में कि नाई? देखा वो बसंत के देखा, ढल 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 रोवती है, ओकर गोड़ बिचुक गवाटा राही में। और तय और तू बाटियो कि हम ऐसा हमन से काम करवावती रहती वारू खाई। ए भौजी, काम न करबू त का बैठे बैठे मिली खाई? इंसान के भगवान पैदा किया है, त दुइ ठो हाथ दिया है, दुइ ठो गोड़ दिया है, दुइ ठो कान दिया है, दुइ ठो आँख दिया है, मुँह दिया है, नाक दिया है। जाहिर सी बात ही है, कई का खाई सकत बाटू। ई तो है ना कि लूल लंगड़ी हो, सब बैठा के तुहें खवावे। भौजाई हो तोहरा लोग कवन कौन मेर के बात करती हो। कॉमन सेंस त लगौते नाई हो। सेंस वाली जाइया कठू बात करा। देखा चमेली, ढेर बोले अब ना। तोहारी बहिन जवनी है, हमन से कंडा ढोआवती है, आज तक कंडा ढोए ना रहन, मूड़े पे ना रखे रहन। आ तोहरे दुनो जनी आई है, त का भौजाई दादागिरी दिखावे आई है? आज यह पता चलत बाटा कि शेरनी जब बिलार बनती है, त कवन मेर दिखाती है। तोहरे पता नहीं कहीं ना, चर्बी झरुआई बरू का बच्चा, जाए ना देबा 2 महीना अब पुष्पा चमेली घर से। यही रखबे, यही रखबे, तोरे बेटवन ते सगाइया बाटी, हाँ? देखा बहिनी चमेली, पुष्पा समझाइयो, कह दे चुपाई मार के यहाँ से चली जा, नहीं तो जानत ना बाटे हमार जियरा जरबू ना, त फिर ये कंडो मुँह फेंक देबा। का बोली हो, तोरे डरी नहीं बाटा देही में, हाँ? अरे ए चाची, तू अपने बिटियन का मन भड़काई दिया है, लेकिन कौना बात ही नहीं। अब यहाँ है हमरे ना मन बड़ाई झारी लियो। हाँ बहिनी, झारक त पड़ी मन बड़ाई। एतनी मन बड़े हम आनंद भई गए हैं कि अब का बताई। एतना मन बड़े हम गाँवे अंदर कौने बिटियन का देखे नहीं रहे। आ जाए दे हमार जीजी, जाए दे। देखे नहीं रही तू, देख तो लिही अभी ना, कतनी मन बड़ बाटी तोहारी नंद। आ देखे का जरूरत बाटे, झियाला, हई घर ही। देखा चमेली, चाहे तू हो, चाहे तोहारी बहिन हो, हम कहूँ डराई थी नहीं। यहरियन ताका तम, यहरियन ताका, देखी त तू कैसे नहीं डराती बाटी, ताका यहरियन। तोहारी हम कुल मन बड़ाई झारी लिया भाई, जवन यही आई के मन बड़ भाई है ना, देख लिया, देख लिया, तोहारी मन बड़ाई ना झारियन त कहे पुष्पा चमेली कहे काव रही। का हुआ बहिनी, काहे खिसियानी बाटी? खिसियानी बाटन? हमरे आ चाची की यार तू डांटत या, सुनावत या, हमरा बहिन का गरियावत या, तुहे का लागत या? कान नहीं है बहिर है ना बहिर? ए हमार भौजी, कायदे में रहबू त फायदे में रहबू, लिख के लाई लिया। अगर दोबारा हमरे बहिनिया का आ चाची का सुनाई कुछ ना, त तोहारी हम कान पकड़ के ना हिचत त कहे चंपा कली, का तोहारी नंद कहे रही तू? पुष्पा तू पट्ट समझेव ना, टेपरी बाटे नी। अब पट्ट जतना तू समझती हो, जतना टेपर समझती हो, ओकर दुगने बाटे नी। अगर ई नीका नीक कराबू, त तना नीक कराबई ना कि तू कहबू, "अरे बाप रे बाप, ई बहिन होती रही।" लेकिन अगर ई तनिका अनुवादी करबू, त फिर जान जा, तोर दुश्मन हम बनब, देरी ना लगाई पाई। ऐसन त कौनो बतिया ना बाटे बहिनी, काहे इतना चिल्लाती है दादा? खाली खाली खुरापाती करती है आई। खुरापाती नहीं, खुराफाती। अच्छा, एक बात बताई दे भौजी, कौनो बाती नहीं है, काहे ललाती रही है बहिनी? कुल ही सुने बाटे ना, अकेले हम ही ना, भौजाई लोग सुने हैं। हाँ बहिनी, तू टेपराई त करती रही, सुने है ना, महुआ लाला कानी। एक ही नाता कही थी बाटा है, हर वक्त ही ना टेपराई कामे नहीं आवती है, लेकिन तोहरे लोगन का हमार बतिया लागत है जहरी, त लागे का करी के बाटे हम माई। अपने भौजाई का साथ देख चाही त तोहरे लोग दूसरे के भौजाई के साथ देती है। कम से कम भौजाइयन के बारे में सोचा, देखा त छोटकी भौजाइया रोवती बाटी, ओकरे अखिया में आंसू बहती है ठल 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 ठल। मगर इमा छका आंसू हो तबही कहे ना। और हाँ, खाली चाह बनाई है बड़की भौजी, चुपाई माई का जाई का दूध दिखवाओ और खाब बनाओ। आ खाब इमा अब हम लिस्ट बताई थी का का बनावे के परी, जवन जवन कहबा कुल बनावे के परी। अगर न बनाई त फिर जानी जायु, जानी जायु तोहरे लोगन के अपार होई जाई खाब। हाँ, की लागे, तोहरे लोग हमन का काल बनी के आयु है का? चलती रही नीका नीका जिंदगी, तोहरे लोग जिंदगी का जाल बनी के आयु है का? हाँ, जवन कहती है सही बात है। काला तोहरी बनिया ना, मछरी जाला बनिया, मछरिया खातिर ना फंसाई लेन जाले में ना, छटपटाई, छटपटाई वही में दम तोड़ दिया, बुझान जाया। कबा कबा लागत है, तनरे फोनवा लगा के पुष्पा चमेली के बलाई के बड़ा नीक किया है। या जीजी, हमारे भले फोनवा लगा रहे हैं, लेकिन बतुआन तो बूढ़ा रही ना। हाँ, कुल हमहू जानी थी है, लेकिन पुष्पा चमेली आई का चंपा कली और बसंती का काल बनी बैठी है, काल। रहाई दे बिटिया, रहाई दे, तना ना डांटाऊ। जाई दिया चाची, जानत बाटे तोहरी बिटिया कौनी मेरी है। तोहरे घरे जब ई मेर के करम करती है, तो हमरे घरे का करती है, ई तो तू अंदाजा न लगाई सकती बाटी। चला जा, जा, जल्दी जा, कंडा रखा, बनावा खाना, नहीं दिया था ना मार मार देबा भौजी, कि कबो मारी ना पाइबू, कबो तोहरे लगे बहाना। आ नहीं तो, और हाँ, याद आई है तोहार नाना। चला, अभी हम मैं आए सकूनी बहिनी, केहू त डराती हैं, अरे बदरा नहीं, केहू त बाती मानती हैं, डाइनिया, हर जाइए। एक भगवना होता, एक भगवना बहिनी, अरे चार चार ठू सौना के परती है, कौना का लौकी के तरकारी खाए के रहते त कौना भिंडी काए। हाँ, भागा बहिनी, आजकल त इहे बथुआ बनती हमरे घरे, आ इहे मटर का तरकारी, मटर गोभी, मटर पनीर, त कहूँ मटर का पूरी, खाली खाली मटर। अरे ई मटर भा बाटा कि हमरे जियरा के जामत। आज हमार नंदिया कहीं कचौड़ी बनाए ढारा भौजी। अरे हम का जानी कचौड़ी कैसा बनती बाटा, जे जानती वैसे नहीं बनवाती। हमार भौजैया जानती है, आवती है नन का बनावे, लेकिन ये नहरिया हमरे जियरा के अटकी हैं, जानबूझ का परेशानी करती हैं, जानबूझ के। खाली खाली करेजा झाझर किया हैं। अरे अनहरे हमार सौतिन होती रही या सास होती रही, पता नहीं का होती रही अनहरिया, जवन यहाँ हमरे कपारी बैठ गई हैं। जैसे लागत बाटा काल बनी हमार काल। इनका माई का अभी हम का कही, गरियायू ना सकी थी, नहीं तो हमरे बनरा सुनी ली त कही हमरे अम्मा गारी दिहु गारी। अरे ई ना जानती है कि उनका माई काम करती है गारी खाए लायक की। मने देखा बहिनी, जवान जुहान बिटिया का भेजी हैं भौजाई का नैहरिया, का जरूरती रहा? अकाज होती रहा, अकाज, हैं? पैसा का पियड़ी बहिरा गदिरान कि हिलावे की रहा, भौजइया हिलौती तबई गिरते। तोहरे पचने सकून से करते हो खाते हो, हम नैहरवा पड़ी हैं, न वैसे तोहरहू लोगी पड़ा रहते किनारे। का जरूरती रहा लहरिका लगावे के, का जरूरती रहा आवे कइया? केहू घाटा हुए चाहे ना होए अम्मा, लेकिन हमरे दोनों बहिनी का घाटा जरूरी बाटा। काहे कि बहिनी बहारे से लइका बर्तन माजे, चूल्ही सैता, कपड़ा धोवा, यहाँ तक कि भैंस दुहे का काम। भैंस का बहिनी यह घूरा गाजा बाटा गोबरी का, यह फेंके हमनी का काम। अब का बताई, दिन भर काम, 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 इतना करे के बाद तब नहीं होती है नाम। कहती बाटे लुसुर लुसुर करती है, घुसुर घुसुर करती है। अरे जब हम नीक नहीं करी थी, हमार कमा तो लोगन के बेकार ही लागत है, तब बहिनी लोग, भैया लोग, इनका लोगन के नहीं चाहिए कि अपन कई ढारे। कवन जरूरी है चंपा बसंती का परेशानी करे खाली खाली? लेकिन ई नाही, जब तक इनके लोग परेशानी न हमन का करी है, तब तक मजा कैसे आई? मजा चाही त परेशान त हमरहिन का हुआ के परी न बहिनी। अरे हमारी माई, हम त तंग आई गा हन तंग। जाई के बाटा या बर्तन रख दिया बा धोए माजी का। आई यहाँ के खटिया बैठा भी चुपाई मारी का, कर भी ना या काम। चाहे नंदा हुआ चाहे भौजाई, क्या जटराई जाई ना, त हमारी नाव बदल दी हम नाव। इतना मस्त के तरकारी बनाए रहेन बहिनी, आलू गोभी कैसे लुटपुटा रहे। अब बनाए रहेन निमुआ ना, खाए वाई के अनहरे पोच पाची का बहाए दीही है। अब देखा, यह ब्रेड पकौड़ा खरीदा हन, यह खाबे। कितना दुष्ट होइ जा बहिनी, पापी पेटवा खातिर कुछ ना कुछ त करे के परी ना। ई पेटवा ही पापी है, ताही जरा कई पोती ना करबे, तई माई हमार दया खाई का खाना ना दी है। अगर देबा करी है, तई नंदी हमनी का खाए ना दी है। भौजइया त तरसौ खाई जाई है, लेकिन ई नंदी हमारी पाथर का बनिया बहिनी, पाथर का। अब देखा ई है, इतना मेहनत से बनाए के बाद जना खाई का मिले, ब्रेड पकौड़ा खाई के परे, त सोचा बहिनी हमरे जिंदगी कौनी मेर कजियत होबे ससुररिया मा। ई त उहे कहावती बाटई ना, गाय गाय मरा पूत के हैया नहीं। हाँ, काय धई के रहो, अकेले अकेले कुली करा, लेकिन जब खाए के वसरी आवती है, पारी आवती है, त कुछ बचता ही नहीं है कराही हंडा मा। का बताई, खाली खाली यहाँ घर के मनवे जियरा कचुआया है, ऊपर से हमरे काल के बोलाया है। चला या चंपा कली, अखिया मुनी का खाई लिया, जवन मिलत बाटा ही भगवान का शुक्र कई जाए, और काव करबू काव। यह नंद के राजी मा, चाहे ससुरार हो चाहे नैहर, नाई सुख से खाए के बदा बाटा, नाई झगड़वा नाई कह सकी थी, नाई त यहाँ से 55 गाँव तक के फोनी जाई। तब ससुआ हाउ किया हुआ, त ससुआ हाउ किया हुआ। माने हमारी बहिनी जौन ससुआ बुआ, ससुआ मौसी होती बाटी ना, यानी के लोग सास से ज्यादा तीखी होती हैं, मिर्च होती हैं, नागिन होती हैं। का बताइए, ऐसन मेर का तड़ाक तड़ाक बोली बोलती है ना, ये हमरा बुढ़िया का बहिनिया नंदिया, कि का बताई, कुलवरियन से सौन जाइत बाटे, कब भौजइया हमारी कम्मा रही, कि अनहरा हमरे मूड़ के आई का लपटियानी है, मूड़ में जतना बारी है कुल झरबे लपटियानी है, झरबे। हमरे मुँह से बस ऐसा निकलती है, थू, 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 ऐसन जिंदगी पे थू है। हाँ। अजा हमार भौजी, जब थूकी दिया बाटू ब्रेडवा पिए, तब खाया फायदा का बाटे, हाँ? थूके के बाद उहे खाबू फिर, थू, थू, थू त कई दियो है। ई त उहे बात होई गई ना, थूक के अपने चाटो। हाँ? का नंदा, कहाँ जाती बाटू, खाबू का? नाई दादा, नाई, तू ही थूके बाटी, तू ही खावा अपन थूकी। जानियो, ए हमार भौजाई, चुपाई मार के ये हमार दीदी कही है, लइका जा बल्टिया दूधवा दुई ले आओ। सिबियर वही का बाटे, खाब वाब सब बनाए खाए भा बाटे, लेकिन ये वही तोरे लिए दिन नाई भा है। ई नाई की दूध दुई ले आ गा है, दूधवा नाई दुई वही की नाते भौजाई लोग दूध नाई पी, कहती रही बहिनी रोज पियते रहन दूधवा, अब आज पी की नाई मिला। पूछन काहे भौजी त कहती है दूधवा ना दुई गए। अरे त दीदा छौका लोगे रोज दुई दुई पियती रही, तब पियत रही सब कह रहे, आज हमरे भरोसे बैठी हैं, हम ही बर्तन माजी, हम ही कपड़ा धोई, सुबेरे सुबेरे कितना जाड़ी रहती है, तुम्हें मालूम नहीं है, हाँ? तुम्हें का जाड़ी लागती है, ब्लाउज पहन के खाली दौड़ती है, कम से कम फराक त पहन लिया के चाहे, पेट तहर देखाती है ना, स्वेटर पहने ही ना कुछ। ये भौजी तुम्हें ठंडी लागत है त तू पहन लियो ना, हमें नाहीं लागत ये ठंडी। और यहाँ भौजाई, जल्दी दूध दुहि लिया जाई का, नाहीं तो जानत है दीदी का गुस्सा, दीदी का गुस्सा से हमहू डराइती बाटे। तू और तोहरे दीदी का गुस्सा, हम केहू से नहीं डराइती है, जानियो। हाँ, नहीं तो तोहार दीदी कौने खेता का मुरई हुए? हे भौजी, आई बताई का कौने खेता का मुरई हुए? अच्छा, अच्छा, रख दे ही बाल्टिया, जाइत है दुहै। सबका सब मार के हमार करेजा झाझर कइ दिया है इनी। हाँ, नहीं तो, जैसे लागत ही हमार सास बनी है, सास यानी कई लोग है। रख बाल्टिया, जा तोहरे लोगी। अब हम दुहि दी थी दूधवा। अब ढकुअल लिहो, ढकुअल तोहरे लोग ढकेलो, आ तोहर भौजिया ढकलिहैं। काहे कि हम तोहर भौजी त सगी सदरी हुई नहीं, वनहरा हुआ तोहरी भौजाई, तोहरे भाई का मेहरारू, मरद भा बाटे तोहरी भाई वन्हा निका। जा हमारे भौजी, तू मजाक करत हिया, या भौजी मजाक जिन करो, नहीं कि जानत ही नहीं बाटे, भौजाई लोग सुन ली है ना, तो हमरे भौजाई का बयंट बज जाई, बयंट। खाना त मिला नाई खाई का, चला अब ब्रेडवा ना नसीब है खाई का बहिनी, या नहीं त जाई अब दूध ही दुही। अरे जब से ही हमरे नंदिया आई है त ना जरा हमरे अटकी है त ना अटकी है कि का बताई। अब लगाई थी अपने भतारी के लगे फोन, आ कही थी है तोहरी बहिनी आई का हमन का जिया भी नाई हराम करती बाटे। अरे आई है एहसान कई दी है हमारी जिंदगी। पहिले मांग मांग का खाती रहन, लेकिन अब बनाई का मांग का तब न खाए के नसीब होती है। जिंदगी आई के हमार बर्बादी नाई की और आबाद कई दी है आबाद। कहे रहन रे दीदी, कहे रहन हम तोसे कि नंदियानी का कौनो न कौनो उपाय लगावे के परी, बैलावे के परी। जब तक इन्हरे यहाँ रहिया तब तक हमन का है न चैन से खाए पिए दी है, न सूते बैठे दी है। कम से कम भौजैया खनवा नाई देती रही त सूत के निदिया हमरे पूरा कइ लेते रहन 24-24 घंटा। अब हमन का खाहू के नाई मिलती रे दीदी। अउ ऊपर से देखते है दूध दुहा, गोबर उठावा, घारी का छौकाव काव करे के परत बाटे। करिया दीदी, यह कुल करे खरती हमरे बनी हन दुनो बहिनी। काव कहे रहू गपरऊ? काव कहे रहू तू? अरे ढीठऊ, मन बड़ऊ, तोहरे ना ताई कुल करे के परत है हम्मे। हमसे पूछ के जहरवा मिलवत रही का खबो आमा? अब जब करे बाटी, बोया बाटी जहरवा का बिजिया, त काटे त परबई करी ना। ये दीदी, काट का, बोझियाई का, पीट का, दाई का, वसाई का, खवाई दिया जावा जाए, पिसा उसा के रोटी बनाई का, नंदियनी का, अउ तयौरी, ई जवन मोटकी भौजैया ही, ललकी दखिनहिया है, ये नरौनी का खवाई दिया जाई, वही लगे टें हो जइहैं, टें जहरी वाला रोटी। कबो कबो हमार जेरा इतना कचाई जाती है रे दीदी, इतना कचाई जाती है कि मना कहते ही भैंसिया बैठ का, आ फुर्र हो जाई, फुर्र। लेकिन का करी का, यह ना भागती घर छोड़ी का। अरे त अम्मा का धन्नव नाई हुए, धन्नव, धन्नव, धन्नव कही का भैंसिया का बिगाड़ दिहा है अम्मा। देखत है तोका घूम के ताकत है, अब्बे मारी एक सींग बस उल्टी जाबे, त उल्टी जाबे। हमारे दिया मार दी, कम से कम हाथ गोड़ तूरी दी, आ हाथ गोड़ तुरवाई का बैठा भी जाई का खटिया पे। हाँ, कम से कम काम इतना करे के पड़ी, इतना, इतना काम करावती है बहिनी, हमार भौजैया इतना काम करावती है, जैसे लागत ही बाटे हमरे इंसान नहीं रोबोट होई। हाँ, नहीं तो इतना काम करावे कि जेरा कहती है तो रुपया गाजा हऊ, खरीद लिया रोबोट उबोट, करी भी न था क्या काम, खाली चार्जिंग कई दिहा की हऊ। हमरे इंसान होई इंसान, जानवर ना होई, शैतानी ना होई। ये बहिनी चंपा कली बसंती, तोहरे लोग रोबोट ही मंगावे चाहती हो घरा में, ई त बहुत खुशी के बात है। लावा देखी कितना रुपया रखे हऊ दादा कि रोबोट मंगावती हो। रुपया दई दा, कुल काम हम करब, गारंटी देती बाटे। लावा रुपया हम्मे दियो। देख ले दीदी, देख ले, आई गई, आई गई रुपया के सग्गी। अरे एका रुपया इतना नीक लागत, इतना नीक लागत है ना कि का बताई। जाते नहीं, जाते नहीं अपने मर्दा का रोटी वोटी गठियाई दा, कह दे जाए का बम्बई कमाए। बिरंदरवा दहिजरा के पूत का, न हुआ ते हमरे माई दादा की औलाद, आ न ते औते हमरे घरी मा। देख लिया बहिनी, देख लिया, लुसरे लुसरे घुसरे घुसरे काम करती बाटी। अरे इनका लोगन का काम ही कराई, ऐसा जरा ही गए ना, त चारों दिन में दूधवा ना दुई होई है। ए भौजाई, ए चंपा कली, तनी की हाली हाली हथवा चलावा, जल्दी जल्दी चलावा, फास्ट कराऊ काम। आ नहीं तो यह जवन दुहाई तोहर रही गई ना, डराम गोड़े डर डर चलती बाटू, त 4 दिन का 8 दिन में ना तू दूध दुही पैबू। दुही त बाटा या सखी, दुही त बाटा। पुष्पा, तू ही बतावा, तू हमें इतना डरुआवत है, ये भौजाई हमारे अपने मन में सोचत है, केतना डराती बाटी पुष्पवा से ई चंपा कलिया। तै बादी मन नाव लइका तोहारी अच्छा खूब डरुआई बिया का। और तै और हंसी उड़ाई, मजाका उड़ाई। नहीं बहिनी पुष्पा, हमरे ऐसन कुछ नहीं कहे हैं, इनके बड़े बातें आवती हैं। ए भौजी, भौजी आई गई, जरा पनिया नहीं रगड़ा। ई जौन हमार नंदिया है, कल से नाई जिया खाई दी है। भौजी हो, यन्हनी कै ना या कि बतिया हमरे पल्ले नाई पड़ती। यतनी अगमुतनी है का हम बताई। तो काहे बलायो भौजी, काहे बलायो? यन्हन का बलायो माने कि हमन का सामत तू लायो? ए भौजाई, खाली खाली तू हाँ भर दे, अब्बे देखा पकड़ लिया बाबा झोटा, कर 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 घिर्राई भी, लइका जाबी अब्बे इनके अम्मा तक का घिर्राई का यहीं से। हाँ भौजी भर ले, हाँ, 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 भर ले आओ। ई बहाने कम से कम मारी का तो गोड़वा तोड़ दे, इतना काम तो नहीं करे के पड़ी। हाँ, हाँ, बेचारा लगे। या बहिनी, ये तो काम करे में इतना परेशानी तुम्हें काहे होती है? आजा आए दे रे दखिनाई, जब बैठा बैठा चार खटिया तूरत या दिन भरी, कब यहाँ, कब वहाँ, कब वहाँ, पुटुक पुटुक का खटिया खटिया बदलत रहती बाटे, तो का लागती है, का काम करत भारी ना पड़ी, बहुत ही भारी पड़ी, है नहीं तो। हाँ? ए भौजी, तोहरे पचनी ना यक्का चाली चलती हौ। तोहरे पचनी का खियाला दिया के दिया की ना। तोहरे पचनी का गारी दिया का मन कहती बाटे, लेकिन गरियाऊ ना सकी थी। गरियाई तही जौन झटारी हमार नंदिया बाटी। ई हमनी का ऊपर चढ़ी बैठी। चमेलिया, ओ चमेलिया रे, कहाँ बाटे? लाई कसवटा वटा हमरे हाथ में दे देता त नीक रात छुच्छा हम यहाँ आई गया नी, नहीं आईता मा। हाँ, नहीं ता, तोरा भौजाइन का दहिया में ना तनिक भर टेरी नाई रही का बाटे। हाँ, बोलाई लिया। सुवटा नाई तू मुंगरा मंगाई लिया, हम तुसे डराई थी बाटे। डराइत बाटे झटारो। आज 2 साल से तुहा खातिर रिश्ता ढूंढी जाती बाटे, लेकिन तू रिश्ता में हाँ हाँ नाई करती बाटे। अरे हाँ हाँ करबू कैसा ही भौजाइन का कपारी बैठ कर ना मुंह का दाल जान दरे के बाटे। तोहरा ई लोगी ना काल बन बनी आई, मरी भाई मरी। भौजाइन का जिया राख है, भौजाइन का काहे माई दादा का जिया राख है। ऐसा ना बोला बसंती, ऐसा बोला ना तुम्हारी नंद हूँ मैं। ए भौजी, नंद माई फुट। हाँ, नहीं तो। ऐसा नी नंद हुआ से बढ़िया बाटा नंदिये ना होती हमरिया। जब पैदा भय रही, तबे हमरा बुढ़िया का ना सोचे कि रहा गटैया दबाए दबाए मार के बहाई दिया की रहा। लेकिन का करे हमार बुढ़िया बेचारी, बुढ़िया के जरा के जामा तनरा बनी बैठी है। हाय क्या खाओ, हाय क्या खा, देखत है भौजाई लगा का का बोलत है अम्मा, देखत है, जाइत बाटा, जाइत बाटा, चाची के बताई है, जाइत है। देख लियो, देख लियो, आपन दीदा फाड़ फाड़ देख लियो, आँख चिदुअरी का देख लियो। तोहरे लोगनी का गोली घातनी बोली का सुनी का है? हमरे बहिनी पुसिपा का ना लग्गा बाटा बुरा। अब गई है तोहरे अम्मा के लगे। अब्बा बाजी तोहरे लोगन का बैंड बाजा। यानी का बहिनी पुसिपा, उ तोहरी सगी नंद हुआ, सगी नंद तो हमरे हुआ ही ना। हमन का नाई कबो कही हुआ हमारी बहिनी चंपा कली, हमारी बहिनी बसंती। हाँ, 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 देखे में ऐसा लागत है प्यार का तरसी है, लेकिन प्यार का ना मुक्का का मारी का तरसी है। मारती मारती अब मुँह रंग दिया, जानी चाहिए। करनी वैसा करिए, जब हरे की पारी आई, त नानी नानी कह का चिल्लाई है। अरे हमारी बेटवा, हमारी बात सुनबा तब त तोहारी घर बसी, या नहीं त अपने हिया में तू घर बसाई लिया बता बेटा, चली नहीं ढेर दिन। जौन भी चीज के बारे में हम बताई तो ओकरे अंदर ही हर एक चीज का हुनर बाटे। ये हमारे बच्चा, इतना बड़ा परिवार ये अपन है, संभारी लियती है मन हरी अकेले। हाँ, हाँ, दुई ठो ताई बियाह करे के है, या एक्के ठो से करे के है, दोनों बड़ी नीक है, हाँ। अरे मान जइहो ओकर माई दादा, तू पहिले पसंद त करो, फोटिया भेज दी, देखे त हुआ बब ना। देखा हमार बच्चा, तोहारी घर बसावे के बाटे। अब बूढ़ पुरनिया होई गए हन, हम कुल लड़कन से छुट्टी पाई गए हन बियाह शादी कई के। एकलौता तू बचा है अब। अब लास्ट बचा है, लास्ट बियाह हमें करे के है, त कई लिए दियो ना जीते जी, नहीं तो मरी जाबे त हमारी भूतवा आई का तोहारी बियाह करी, आय? ए हमारी बेटवा सुआ चाउत तनिकी भरी कब तक रड़ुए रहा पाओ। अरे हाँ, हाँ, हमार बच्चा गुनी बाटी, बहुत ज्यादा ही गुनी है, तब तो तोहरे माई के पसंद ही आई है। तुहे का लागत है चंपा बसंती घतन बिटेनिन से तोहर बियाह करइबे? मने रे नाई इही कहई ना वही कहई, मने कि ना नैहरे खाई ना ससुरारी कहई। ये हमारी बच्चा, हमारी कहना है मनबो, उनसे बियाह कइ लेबो तो हमरे जीते जीता सुख पइबो, हमरे मरो के बाद ही सुख पइबो। और तो यहाँ तक कि हमारे बच्चा तुम्हें बताई दिया चाहती है, मोटकी ललकी दखिनहिया मुन्हन का बहुत जमती है। हाँ, अरे हमें यकीन नहीं होती है। हाँ, तुम्हें नहीं होती, हमहू के नहीं होती हमार बच्चा। पता नहीं कैसे चंपवा बसंती कितनी नीकी नीकी नंदा मिली है। ये न रही, ये न रही रंगदारी पार्टी, नहीं तो अंधेरे बेचारी बड़ी नीकी है। आ सुंदर बेटवा कहाव ना गाती, एक नंबर टॉप बाटी, टॉप बिटिहनी। सुनरई में त का बताई हमार बच्चा, अब तैयार होइ जाए, नथिया पहिन ले, बिदिया पहिन ले, मांग टीका लगाई ले, दुर्गी मैया लगी हैं। हाँ, बहुत सुंदर लागती हैं, एकदम मूर्ति लगी हैं, जैसे कहती ना है ममता की मूरत लक्ष्मी की सूरत। हाँ, उन्हें नहीं देखते क्यों गावे वाला है, काहे कि उनके देवर ही नहीं है, देवर भले नहीं है उनके, त का भाई, सुंदरी तो है ना हमारी छोटकी पतवहिया। हाँ, मालूम है बहिन, तो तमाम इनाई बाटा, तू हाँ नाई किया, वो हाँ नाई किया है, लेकिन हमार बच्चा, तू हमार बतिया सुनो, अगर वसे बियाहवा कइ लेबो, तब तोहार जिंदगिया स्वर्ग ना होई के, तब कह्यो। हाँ, भले चंपवा बसंतिया की नंद हुए, वनरे जस करत, वनरे वस करिहै नाई। हाँ, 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 बूझित है, बूझित। हाँ, हाँ, तोहरो कहबवा ठीक ही है। लेकिन बच्चा देखल सुनल बाटा, ऐसन तो है नाई कि अनजाने में लइ जाके तोहे ढकेल देती बा कुआं में। नाई, नाई, तू टेंशन ना लिया, हम तुहे कुआं में नाई ढकेलब। ए हमारी बच्चा के लौता, हमारी बेटवा बच्चा हो लास्ट, पेट पोछन हमार बेटवा। हमारी बच्चा तुहे ऐसन जगह बियाह करबई ना, जहाँ के मेहरारू आई के तुहार जिंदगी स्वर्ग बनाई दिया, स्वर्ग। नाई तो आजकल का बिटिनियन का देखा था, इंस्टाग्राम पर नाचती हैं, इंस्टाग्राम पर। नाही हमार बच्चा, चलावत होइहैं, ऐसन बात ही नाई है, लेकिन कब्बो हमन का वीडियो बनावत देखेन नाई। हाँ, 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 जानी थे। हाँ, अरे त तोहरे पहचान अहचान में कुल बिटिनिया बनावत ही है ना? हाँ, बनावत होइहैं, का करे के बाटा, तुहे का करे के बाटा, हमें का करे के बाटा? जवना से तोहर बियाहवा करावे के है, उ नहीं की रहे, दूसरे काहे तू लइका बैठा है, कमा खवावत है का? बहुत दूसरे के टेंशन लियत बाटे हो। अरे हमारे बच्चा, तू हीरा हो, त उहा चानी है चानी, कम्मा बाटी नाई। अउरी हाँ, मोटकी ललकी दखिनहिया से बनत है, जमत है, त समझ जा बच्चा, गुनी है गुनी। अरे चाहे पुष्पवा के तू चूज करो, आ चाहे चमेलिया के, दूनो बड़ी नीक बहिनिया हई। हाँ, हाँ, जानी थे, बूढ़ पुरनिया होइ गए, हमार जबान फिसल जाती है, हमरे बाती पर भरोसा नहीं होती है तुहे, हाँ, मालूम है। वैसे जिंदगी तुहे काटे की है, त तू अपने हिसाब से बिटिहनी देख के बियाह करबो, हमें मालूम है। लेकिन बच्चा, उ हम नीक है, एक बेरी देखे में का जाती है, बोल बतुआई लो, समझ बूझ लियो, अगर ई नाई जमती त ना करो, हम तुहे कहाँ ढकेली थी कुआं में? दिन भर बतुआती रहती हौ तू बनवारी के अम्मा, कैसे बतुआती हौ कैसे? आय, तोहरे तो मोबाइल पकड़ के अबहिन ढंगी नाई बाटा। बतुआबा तोहर बाबूजी हुआ। नाई, नाई, रहाई दे, हमा बतुआए की नाई है। हम नहाई जाती रहन, देखेन हमार लुंगी धोवा नाई बाटा। काहे ना धोवाई हमार लुंगिया? आय, बूढ़ होई गहन, अब का चाहती हौ हम कपड़ा धोई अपने से कपड़ा? तोहरा लोग हयू ना कि हमाई जार दिया हुआ एकदम। कमाई के लाई थी हम, हमारी बेटवा घरे दी थी है, तब खाती हम, मौज से रहती हम। कम से कम कपड़वा लत्तवा तो धोई देव टाइम से, खानवा तो दई देव टाइम से। ठीक है बच्चा, रखा, बाद में बतुआई लेबै निक तू से। हाँ, हाँ, फोटोइया भेज देबै। अरे हमार बच्चा हीरा, हीरा। हाँ, हाँ, ठीक है, हाँ, हाँ, ठीक है, खुश रहो, खुश रहो। का बनवारी का पापा, कुछ ज्यादा नहीं तू गुर्राते हो? फोनवा चालू रहा बेटउआ का, आ तू आज गुर्राती बाटे हो। अरे नहीं, नहीं बनवारी का अम्मा, हम गुर्राती नहीं रहन। इहा कही थी बाटा, कपड़वा ना हमार धोवा, ना लुंगिया धोवा। अरे कम से कम लुंगिया धोए होतई, त नहाई लेतन, नहाए धोए के पहिन लेतन। ई कौना बात ही भाई? कहे तो रहन चंपा बसंतिया से धोवे का, कौना सुनी नहीं है। अब रुकी जा, बताई थी हमन का दोनों जनी का। राय दे, राय, तमाशा ना किया, चली का तू धोई दिया। अरे हमार दादा, ई बुढ़वा ई जाड़ी में हमार मारे चाहते दादा, ई मारे चाहते, हमार अंतिम क्रिया करे चाहते बाटे। जानत ही है, बिटिया पतोह हई, धोई दी है, तब हम परेशान करत ही बुढ़वा, तब परेशान करत ही है। अच्छा, अच्छा, ठीक है दादा, ठीक है, समझ गए, नौटंकी ना करो अब। चलो, कह दो चंपा बसंतिया धोई दिया, चलो। धोई दी है, हम पहले बोले रहे नी, धोई दिया बिटिया, धोई दिया, धोई नहीं है तो उनका लोगन का काले नकचरानी बाटे। आज इतना मारब, इतना मारब ना कि उनका माई और दादा याद आई हैं। जा हमारी मेहरारू, हमार अर्धांगनी, हमारी धनिया, तुहू हयू हमार रनिया, तुहे तो मालूम है माई तू हो दादा हम होई, त और क्या का याद करई पूत? हाँ, तो हमरा इनका याद करिहैं, मारब इतना ना कि माई माई चिल्लइहैं, दादा दादा चिल्लइहैं, अभी ना मारब अम्मा। बाय बाय बहिनी, गुस्सा बहुत ही बाय हमरे मेहरारू के अंदर, इतना गुस्सा जैसा तीखी मिर्ची लागती है हमारी मेहरारू। अरे बहिनी चमेली, तू आ पुष्पा बहिनी बड़ी हयू कमाल का। अरे भौजी, इतना ही नहीं है बहिन, सुनाओ, जानती बाटू, जे हमरे आवती रहन राहिम बेटी बेटानिया मिले, कहे कि ए, कहाँ जाती है वो? आ जानत या दहिजरक पुतवे लागत या पहचानत ही रहे हमार भौजी। हमार दीदी भगाई इतना तेजा मोटरसाइकिलिया, अरे स्कूटिया भौजी, स्कूटिया, इतना कस का भगाई ना कि ही लागे ओनरे पीछा करत रहिया, ठोकाई गए वहीं ठोकाए। हाँ, लड़ी गए दूसरे मोटरसाइकिल वाले से। आ गिरा धाय धाय, इतना हमें हंसी आवा, इतना हंसी आवा कि का बताई हमारी भौजी। मिल गा करनी के सजा दहिजर पूत लोगन का। दूसरे के बहिन बिटियन का ना छेड़े बड़ा नीक लागत बाटे, अपने बहिन बिटिया का छेड़ लिया जाई जाए। ये बहिनी जमाना में उहे चलत बाटे, अपने बहिन बिटिया का हिफाजत अपने करे के पड़ी, दूसर नाई केहू करी। हाँ, सही त कहती बाटी ललकनी। अउरी हाँ बहिनी, अगर कहूँ आवा जाव ना, त डंडा वंडा लिया रहो संगरी, जानियो? डंडा के बात करती हैं। अरे अनहरा मन बढ़वे छुरी रखे रहती हैं, छुरी बैगवा में अपनी है। ये देखो, मटकना समझावती है नन का, अनहरे गपठिनिया तनी होशियारी हैं, तनी होशियारी हैं कि तू है ना चार पाट पढ़ाई दे, तू का पढ़ाई बिया मटकाऊ। अरे हमार दीदी बंदूक ही ना रखे रहे, ता ताजु की नहीं। ये अनहरे दोनों बहिनी है ना, जे अब हमन का नहीं खाली हराम करती हैं। जेका जेका इन्हन का मारे की रात मारत ही तड़ाक से माथा फूटी जाती बाटे। अगर गलत बात बोलिस, तब ओका छोड़ी है नहीं। अजा हमार भौजी डंडा का लटकाई के हाथ में चला लाई का है कि नहीं है दखिना भौजी? ये भौजी बहुत बिजी बाटी हो। का बात है यार? किया हुआ ता नहीं बाटा मटरवा में ताकत है ध्यान से। अरे नाही बहिनी, यह सोचती रहन, इतना मटरवा रहाई दी कि पूरा निकल ली। हमरे समझ ही नहीं आवती बात। अब पूरा निकल लियो, तो मटरवा झुराई जाती बाटा ना तरकारी वरकारी बनावम। नहीं निकल, अब ऐसा रख देबा पहले जग ढकियम कई कई। हाँ तो बहिनी, का कहती रही, का बोला तो सुन नहीं पाया। रहाई दे भौजी, रहाई दे, तू सुनबो ना करौ। भौजी, हतारा बिटिया नहीं है, तो जरूरत ही नहीं है, कुल सोचा समझा। अरे भले हमरा बिटिया नहीं, हमरे बड़की जीजी की बिटिया हमार बिटिया नहीं हुए, हमरे ललका जीजी के बिटिया हमार बिटिया नहीं हुए बहिनी, काहे ऐसा कहती बाटी? हमन के लड़का रे दीदी, हमन के लड़का नन का चिनवटी काटती हैं, हमार बिटिया वाकर भाई ने नहीं, वाकर बिटिया नहीं हुए। अरे अनहरे मारी का है, हमन का जिंदगी हराम कर दिया है जी। अब इतना खतरनाक भौजाई, इतना खतरनाक नंद कहूँ न देखे रहन दुनिया में। अरे इतना इतना हमरे सखी बाटी, कौना न कहती हैं इतनी खतरनाक भौजाई हमरे यहाँ है। हाँ, खाली हमरा ही के बाटी। प्रभु पता नहीं का करावे चाहते हैं, भगवान कहाँ जानी का करी है दाता। हाँ, नहीं तो जहर मिले रहन खाब में, खाई लेती त टपक जाती, टपकबाई ना की ही, अबहीं तक जियती जागती बाटी। अरे त हाँ, एक बेरी किस्मतिया साथ दई दीस, बार बार देई नहीं रे दीदी। हाँ माई, बारी बार किस्मतिया साथ नहीं देई तो बार बार जहर मिलवो, आ बारी बारी ई कब नंदिया आवे, कब बुढ़िया आवे, कब बुढ़वा आवे, आए आए ही हमन का वाटी लगावे। कहा बहिनी बसंता, तू न कल से रहबू, आ न हम्मई रहई देबू नहीं। त कहूँ रिश्ता उस्ता देखी न तोहार बाबू? नहीं भौजी, अबहीं तो नहीं देखिन कहूँ रिश्ता उस्ता, देखे रही न के जगह ही, कहे रही चाहे दीदी के कह दी है, चाहे हमार कह दी है, लेकिन दई जरा पुतवा कहती है, मोट का चैन लेबा सिकड़ी, और ते और अंगूठी लेबा, बुलेट गाड़ी मांगा ते वो मांगा हुआ वाला। का भौजी, कहती नहीं बाटे, हाड़ी में लड़ी नहीं चला समधी जियई लिया, उहे वाली बाटे, घर ही कुछ नहीं रहा, खेत कुछ नहीं रहा, एक ठो घर ऐसे छोट के बनवाई लिया रहा, कहती बाटे, वही उतानी। अरे बहिनी, इतना लालच नहीं के बात ही नहीं है, देखा ललचिया मनई से बियाह कै ना लिहव, नहीं तो आज का तोहार माई दादा उतना दे दी है, बिहान का फिर तोहरे जाने का टकी है, बिहान का फिर कही है, अब ई मंगा अपने माई से, अब ई मंगा अपने दादा से। ए भौजी, देखा जन भगवान नसीब में लिखा हुई है, तवन मिली कि नहीं हमार भौजाई लोग? हाँ, अउरी नहीं त का हमार चमेली बहिनी, आ तोहरे नसीबिया में ना कौनो हीरा लिखा हुआ है, हीरा। देखा, हीरो घतन एंट्री करी तोहरे लाइफ में, आ तोहारी लाइफ चकाचौंध कई दी। चंपा बसंतिया, कहाँ बाटा रे? कहाँ बाटा रे? बता रहा ना, मिली जाओ आज हम मैं तू। मिली जाओ, देखा तोहरे लोगन का पकड़ पकड़ी ना चेचा हम दबाई दिहन, त कहे अम्मा कहे काव रही, तोहरे लोगी ना। अरे का बताई बहिनी, खवाई खवाई पाला एन्हन का पोसब, लेकिन एन्हरे ना शंका बाटी ना सुआरा थिका। एन्हन के खवाए पियाए बहिनी कुल डाड़ी है डाड़ी, पता नहीं कहाँ से एन्हरे हमरे नसीबिया में लिखी रही। या जरा कहते कबो कबो कि मार दी दू ना, ई मरी जाए मरी। हे माई हे, मने देखा ही है, देखा ही है, घाल ही बनी है, न बोलती है, आ न हमार बतिया सुनती है। काहे न बोलता रे यारियन ताकाऊ? का है? अम्मा रे, हम तोका ताका अभी, तत्ती हमें खजाना दे देबे, कै रुपया देबे? ताकी तिहे तोका अब घूरा भी ऐसे, कै रुपया देबे तो बता पहले, कै रुपया देबे? खाली खाली जियरा का झंझट कई के रखती हो, नरक कई दिया है तू तो अम्मा। हाय, देखा दाता, कवने बात पानी सुई खुसुई मारे बाटो तोन्हरे रे? पहले एक बात बतावा हम्मे, ई काहे तोन्हरे हमेशा मुँह बनाए रहती बाटे, कलियासी करत है, कलियासी खाली खाली, तोन्हरे पपिनिए। हाँ, हम पापिन बाटे अम्मा, हमार बहिनिया पापी है। और हाँ, तोरी पतोहिया बड़ी नीक है, बड़ी नीक है, दिया भी हुए, दिया भी। जाते नहीं आरती थरिया ले उतार ले आरती वारती, जाते नहीं। जाए दे रे दीदी, जाए दे। कौना फायदा बाटे नहीं अम्मा के समझाए? कहा नहीं बाटे, भैंस के आगे बीन बजाओ, भैंस खड़ी पगुराए, जौने जगहिया से दौड़ दौड़ हटाओ, वहीं दौरिया पे दौड़ दौड़ जा। देखा, यह मुहावरा बुझावती बाटी। बपवा के लुंगिया धोवे के रहा, गमछवा धोवे के रहा, तोहरे दुनो जनिस कहेन धोई। दुनो जनिस कह रही हूँ, हमसे नहीं कह रही हूँ। ना लइका कहे होती त धोई देतन, संगरी में काबू चंपा बसंतिया धोई दे, त का दुनो मिली जाई का धोई? अही रे हमार दादा, का बताई, जरा चारिया है अनहरी। या सासू अम्मा, तनिक आराम से, नहीं तोहार बीपी लो होई जाए। अब लो नहीं होई हमारी बीपी, अब हाई होई हाई। एन्हन के नाते आई अब हमरे हार्ट अटैक के, आ हम ही मुआई उठावे। तोहरे इतना हम्मै परेशान किहे हौ, इतना परेशान किहे हौ कि का बताई हमार धिया लोग। काहे, काहे जरे हा हमार जियरा? ऐसा जब परेशान करबू त तोहरा दूनो जनी के नामे हम अपनी परान त्याग दियबै। याद ही रख्यो, याद। का चाहती हो? का चाहती हो? अपने अम्मा के मारे चाहती हो? नाहीं, नाहीं, तोहरे लोग अपने महतारी का मारे चाहती हो, यही जमीनिया में गाड़े चाहती हो। त हाँ बच्चा, याद ही रख्यो, जतना तोहरे लोग हमें तबाह किहे हौ, परेशान किहे हौ, निराश किहे हौ ना, एक दिन हम मरब जरूरी। आ ऐसन मौती मरब, ऐसन मौती मरब कि थू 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 करिहैं गौवा वाले तोहरे लोगन का थोबड़ा पे कि बिटियावा के नाते महतरिया मरी गई। अरे नहीं, नहीं, सासू अम्मा, ऐसन ना बोलो। इनके लोगन का तो राज पाट होइ जाएगा, तू मर जाबू। सासू अम्मा, ऐसन ना बोलो, दादा काहे तू मरबू? अबहिन अपने बेटवा के बियाह करबू, नाती पोता के बियाह करबू, तब कहूँ तू मरबू? नहीं रे पतोहिया, नहीं, तोहरे गलत कहती हो। नाती पोता के बियाह तहन देखे के नसीब बाटे। एन्हरे चाहती है हम मरी जाई, एन्हरे हमारी कबही ते सोचा है दुश्मनवे। हे भगवान, अब हम का बताई, ये हम इतना नौटंकी ना करी, जानिया। तोका धोवावे की बाटे ना बाबूजी क टवलिया, गमछावा और लुंगिया और कपड़ावा, हम धोई ढारब, पूरा धोई ढारब, लेकिन इतना डरामा ना ते खड़ा कर। या बहिनी, नहीं त अब यहाँ से हमरा ससुरारी तक, बम्बई तक का फोन पहुँच जाई। बैठी है हमार नंद गपठऊ, हमारी अम्मा जान बूझ का उजागरी करती हैं, जान बूझ का। जाओ, जाओ, या महतारी यहाँ से जाओ, हाथ जोड़ी थी है, यहाँ से चली जाओ, मगर मत छका आंसू अब बहावा ना। जाइत बाटा धुआई ढारब जतना कपड़ा बाटा हमरे बाप का। पता नहीं पिछले जन्म में कौन पाप किहे रहन कि ऐसन महतारी और ऐसन बाप मिले बाट। हमहू पिछला जन्म में पता नहीं कवन करमवा किहे रहन कि हमरा दुई ठो बिटियन घतनी नागिन उ साप मिले बाटे। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास। तेजस्वी लोग हैं हमारे पास। कितने शानदार विचार रखते हैं। अरे दादा, अरे मत दादा, कानी काहे हमरे इतना डर लागत है, ऐसा इतना डर लागत है कि का बताई। ए दीदी, केतना सोच विचार का ई हम्मन का फंसावे खातिर हम्मन के नंदिया के बोलाया हई। जैसे अपना न जीत पावती हम्मन से, वैसे हमरा निके न जीते दी हम्मन के नंदिया ने से। ये हमार भौजाई हो दुश्मन हुए, दुश्मन। एन्हरे जान बूझ के हम्मन के कमजोरी के बोलाई है, कमजोरी के। अरे अम्मा, वही समनवा हम्मन कोल्हाड़ी देखावत रही मारिया का। अब एन्हरे अम्मा मारत रही हम्मा कोल्हड़िया से, अब एन्हरे दोनों मजा लेत रही, मजा। अरे अब का करबू, का करबू ददाई? अरे ई भौजाई, हमार भौजाई ना दुश्मन होती रही बहिनी। अरे जब एन्हरे हम्मन से नाई जीत पाई ना, त हमरे नंदियन का बोलाई लिही। अरे त नंदियन का बोलाई लिहु, बोलाई लिहु। ऊपर से उन्हन का चढ़ौतो बाटू, उन्हन के आगे हमन के मरतो गरियौतो बाटू। ओन्हरे देखिहैं त का कहिहैं, का कहिहैं गाँव के मनई, गाँव के मनई का कहिहैं? इहे कहिहैं ना कि चंपवा बसंतिया तनिका इज्जत ना है, घर में रवा रोजी त तनिकी भरी ना है। केहू आवा मार ले, केहू आवा गरियाई ले, केहू ना बोली डांटी, ना बोली ना चाली। चाहे जवन होई जाए चंपा बसंती के हाली। हे बसंता भतारी गाड़व हे, तू ही बोलाई है नंदियन का, तू ही बोलाई है जानियो। सोच समझ के बोल रे दीदी, सोच समझ के। का हम फोन लगा के बोलाए हन, हम लहर का लगाए रहन, आओ रे नंदिया आओ। ये दीदी, तहु न नीक है ना तो नंदिया नीक है, जैसे ते हो वैसे तो नंदिया हाँ जाने। अरे हे, जानत यहाँ का बतरू, तू ही जवन जहरवा मिला रही खाबवा मा, न मोटकी ललकी दखिनैया माई जानी पौती, और ना ही नंदियन का बोलौती फोन लगाई का। अरे आ जाए तू, हाँ, ई कुल करे के रहा, आ जाए। अबहिन त हमनी के मजा ना खलास भई, आई के मूड़े बैठ गई हमार नंदी, अब का करब हमरे, हाँ? लड़कन का देखी, माई दादा के देखी कि नंदियन का देखी? एक एक से बिसहरी अब्बे सुनाई है, एक एक से काम करई है, इतना इतना काम करई है कि का बताई। तुम्हें का लागत है इतने आसानी से अंदर बैठ का खाई दी है? नहीं बैठ का खाई दी है, यहाँ कही है कि बैठा बैठा खाती हो। कहिया बैठा बैठा खाती हो, तब तब पदुराती हो, यहाँ बैठ के खाती हो, फिर जाके ससुररिया मुँह एक तीर न घुसका तोहर लोगन का जियरा कहती। अरे उ नंद कम सास ढेर हुआ, हमन का ससुइयन का फेल किहा हई, ये तनी खतरी ना की है दोनों। ये माई दादा के का कपार फुटरा लइका गए, हमन के क्या घर में कह दिहा पटीदार अम्मा। ई पटीदार हो, पटीदार ना दुश्मन हुए। तुही रड़िनी हो, तुही, तुम्हें कवन जरूर है नैन मटक्का करे का? हाँ, कवन जरूरी रहा हमरे पटीदरिया माई की दौरा के, कवन जरूरी रहा? अब बियाह कइ लिहा बाटू, ई हमरे खानदानी मा, हमरे जियरा का मारी बन गया बाटू, मारी। दूरे तू होती, दूरे हम होते, त कम से कम हमार नंदी आए होती, या तो तहार नंदी आए होती खाली। अब देखा, दूनो नंदी आया कपारी बैठी है दूनो। उन्हन का हमरिया कुछ बिगाड़े है नी? हाँ? उन्हन का खुदे जाके नैहर में खाए पिए के चाहिए, आराम से रहे के चाहिए। उन्हरे अपने नैहर में खुश, हमरे अपने नैहर में खुश। लेकिन नाही, ए दीदी, उन्हरे अपने नैहरे में खुश, हमरे अपने नैहरे में खुश। तो उन्हन का बियाह शादी नाई भा बाटा, तब नैहरे में खुश रहती हैं। हाँ? बियाह शादी नाई भा बाटा, कहाँ चली जाए बेचारी, भाग बिड़री जाए? ए दीदी, तू उन्हन का कम सोचो, अपने बारे में ढेर सोचो। अगर हमन का कुछ भय ना, तो ना नैहरवे वाले कमे है, ना ससुररिया वाले। हमन का ई सोचे के चाही कि का करी ऐसन कि सब हमन का मुँह प्यासू रहे, लेकिन हमन का पास ऐसन कौनो प्लान ही नाई है। दीदी रे दीदी, कौनो टिकड़म बिकड़म लगाओ रे दीदी, नंदियन का भगाओ। अगर नंदिया ऐसे रह गई ना हमन के कपारी पे, त फिर याद ही रख्या, याद, हमन का होइ जाई घर बर्बाद। ना नैहरे के रहबे, ना ससुरारी का, ना घरी का, ना घाट का। या दीदी, अब अपनिया बारे में ना सोच, हमरिया बारे में ना सोच, त गेदहरवन के बारे में त सोच, आय? उन्हरे 11-11 का का हुई, क्रिकेट टीमिया का हुई रे दीदी? कहत त सच बाटे ते, कहत त सच बाटे। का करी जवन मनहरिया दिया का भागी जाए, ना रुकाया। का करी, हमार भयवा नहीं बाटा कि पीछा पड़ी जाए, पीछे छोटका पीछा पड़ी जाए पटावे के चक्कर में, ताकि उन्हरे देख के डराई का भागी जाए। अब का करी ददई, का करी? गंवक बेटहनन का कौनन का हियरी, ताकि उन्हरे डरुआई का भगाई दे हमरे नंदिया का। ये दीदी, ऐसन कुल ना करिए, नहीं जानत ही नहीं बाटे। मैया मरिया, भौजैया मरिया, नंदिया मरिया, सासा ससुर मरिया, आ जवन हमन का बाटे निक्कू मरदे, उन्हरे तैयारी मरी है। कहिया हमरे बहिनियन का तोहरे लोग बेइज्जती करावे चाहती रहियो। त आखिर तही बताओ, हम करी का? हमार त कपारी धई लिहिस, एतना पिराती बाटे हमार मुड़वा कि का हम बताई त्वका। अब हम का करी, हमरे कुछ समझ ही नहीं आवती। खबो न खाया हन, खाना नहीं खाया बाटेनी, और न खाना इन्हरे बनाई है। अब जा कहा भौजी खाब बना, त कहिहैं खाब खाए त जेरा कहत ये बनावे कि नहीं। दीदी रे, ए दीदी, हमरा ख्याली ना कुछ तो ऐसन करे के परी जौने से उन्हरे डराई के भागी जाए। दीदी, हमरा पास एक ठो आइडिया त बाटे, लेकिन काम करी कि नाई, ई नाई मालूम। त अपन आइडिया अपने पास ही रखी, तोरी आइडिया त हमेशा फंसाई के मारी डारती बाटे। अबहिन जहर मिलाई के हमन का फंसवाए है, कऊ कामी है कामी, आलू चोराई का फंसाए रहे, कऊ कामी है कामी। अलुइया चोरी करे का प्लान तोर रहा ना कि हमारी, भुलाया ना। बढ़िया बाटू, हर एक चीजिया के इल्जाम हमरे ऊपर तू धई देती हो, बहिन वही तोरी जानी दुश्मनी नाई हुई। आ लावा पुष्पा बहिनी, लावा पिसना हम सानी ली हम, काहे तू सानती बाटी? अरे नहीं भौजी नहीं, हमन के आदत है कई का खाई का, चाहे ससुरारी में रही बा, आ चाहे नैहर, चाहे रिश्तेदारी में, हर वक्त हमरे कई का खाबे जिंदगिया भरी। अबहिन शादी बियाह नहीं भा बाटे, ऐसे हमारे मेहमानन के यहाँ जाई बैठा बैठा खाई, का सोचिहैं? चल रे दीदी, चल देखी त का होती बाटे, का बनावती है लुआना। ये बहिनी, बहिनी पुष्पा, का करत या बहिनी? दई द्या, दई द्या, तार भौजाई लोग यहाँ सानिया खातिर पिसना। तू ही सानबू पिसना, ऐसे मेहमान सामान बनी का, त कैसे कामी चली? आ साना द्या हमार बड़की भौजी, साना द्या, साना दीदी, हमरे कई का खाई की बाटा जा रही थी, है हमार भौजी। ऐसा तो हमार लड़का नीक लागत है बिटिया। ऐसा हमार पतोहिया बहिनी, जहाँ जइहा कई का खइहा हमार पतोहिया। ऐसा बैठा बैठा नाई खाती, लेकिन दुई ठो राड़िन हमरा बिटिया हई, घरहूँ बैठा बैठा खइहा, आ जहाँ जइहा हमारी मेहमानी में सोचिहा, अब गोड़ फैलाई ली के बैठा बैठा खाबी। अब त मेहमान ही बन गया है ना हमरी। उ कुल हम जानित बाटे या हमार चाची, हमरे दुन जनी के घर दूरे नाई है, सटा बाटे एकदम सटा। हर वखत खटिया बिछाई लिया बाहरे दुन जनी, आ पड़ी रहिया या जैसा लागत बाटे घर का मलकिनिया हो, आ कउनो चीज के परवाह नाई बाटे, घोड़ा बेचा है घोड़ा। ये इतना जरा कच्चाइन करे रहती है ना चाची, इतना जरा कच्चाइन करे रहती है कि का बताई। हमरा कुछ नहीं बोलते यही के नाते कि बिटिया बेटारो होई का बोली, बोले खतम माई के बोला, दादा के बोला है। हमरा का कह सकती है नहीं हो भौजी लोग। या बहिनी कुछ कही तोहरे दोनों जनी घाटा नंद जा हमरे इनका मिल गा होती ना, त राज होई जात हमन का राज। लेकिन भगवान कुल सुखा थोड़ी ना दई दी है। अरे कहूँ सुख कहूँ दुख त मनइन का लागे रहती है। ए हमार जीजी, अगर भगवान हमार कौनो इच्छा पूरा करते ना, त पुष्पा चमेली के आपन नंद, आ जवनी बाटी उनका दोनों जनी, उनका लोगन का खदियल देतन। यह हमारी इच्छा रहता है कि पुष्पा चमेली हमारी नंद बन जाए, नंद। का हमारी भौजी, ऐसन लागत बाटे जैसे तोहरे लोग हमें आपन असली के नंद मानत हो। एतना प्यार, एतना दुलार है हमार भौजाई लोग। ये दीदी, तहीं तो हर वक्त कहती रहत है, तहीं तो कहती रहत है, हमार भौजइया ना मानत है, ना जानत है। त केउ मानत जानत ना है ना दीदी, त केउ तो रहत बाटे जिंदगी में, जौन माने जाने वाला रहत बाटे। भले सगी भौजाई नहीं मानत है, भौजाई के भौजाई तो मानत जानत है हमनी का, जियरा से अपने और तय और दिल से प्यार करती बाटी। ए बहिनी पुष्पा, बहिनी पुष्पा, तू ही बड़ी हौ ना अपने घरा में? हाँ, और का चच्ची, हम ही बड़ी है ना, अकेला बिटिया है ना अपने माई दादा का है। और हाँ चच्ची, अब बियाह हुआ का बात ही ना कियो चच्ची, हो कहाँ तोहारी बेटवा, कहाँ हम, हमरे दुन जने का जोड़ी थोड़ी ना जमी। लियो, काहे ना जोड़ी जमी? तू आ चमेली, दुनो जनी बड़ी नीक लागत है हम्मे। आ तोरे दुनो जनी का पटतौ है तोहरे भौजाई लोगन से, त काहे ना बियाह कइले हमरे बेटवा से, हमरे घर में रही जाओ, हैं? कौन कही कि हमार बेटवा यक्कड़ पियक्कड़ याराबी शराबी बाटे, जोड़ियो नाई है, नशेड़ियो नाई है। हमार छोटका बहुत रुपया कमात है ना, तोहरे लोगन के यकीन होई ना, त पूछ लियो, ये तीनों जनी से पूछ लियो। यानी का तीनों जनी हमरे बेटउआ से ईर्ष्या करती बाटी, इतना जलन हुआ थी, इतना जलन हुआ था कि का बताई। ए बहिनी, छोटका तो हमारे अच्छे बाटे, हमार देवरी ना बड़ा नीक है। ए जन दोनों देवरे हैं, इन्हन के नहीं कह सकी थी, लेकिन छोटका ने बहुत अच्छे विचार के बाटे। अजा हमार भौजी लोगे, तोरे लोग आई दादा, सरम ही नहीं लागत तोरे पचनी के। अगर बियाह शादी के बात करे का तो माई दादा से बात कराओ ना, हमन से का बात करती बाटू कि नहीं रे चमेलिया? हाँ और नहीं तक का। ए हमार चाची, हमार भौजाई लगे, अगर बियाह का बात करत हो चाहे हमरे आ चाहे हमरे पुष्पा दीदी का, तब बात करे के पड़ी माई दादा से। हमरे का कह सकित बाटे, हमरे माई दादा का ना बहुत ही आदर सम्मान करी थे। जब तक माई दादा नाराजी, तब तक हमरे कुछ ना कह पाई। ए हमार बिटिया लोगे, तो हमरा बात सुन लिया, जब मियाँ बीबी राजी तक का करिया काजी, तोहरा ही लोग बुझाओ। अगर मर्द मेहरारू राजी रहिए तो तोहर माई दादा का कैली है, का कैली है, बियाह करइहे और का कैली है? कौन बात होती है यहाँ चंपा कली? देखा, ये देखा, तनिका डर नहीं बाटा, हमार नौवा लेती है वो। बड़ी हन तो से बड़ी, हाँ, यहू बड़ी हन, वहू बड़ी हन, हमेशा भूले ना हम। या वो कुल छोड़ा, तहन नाव लइहन त तू छोटी नाई होई जाबू। ये दीदी, ये दीदी, पहले ही पता लगा इन्हरे बतुआती का है। ध्यान से सुन, ध्यान से। ये बहिनी, अगर हमरा देवर का देखे ना हुआ ना, त कहा त हम फोटो दिखाई, हमरे मोबाइल में बाटा। आजा भौजी, तू पहले चैया पीती हूँ, चैया अगवा रखे हूँ, सेराई जाई तोहारी। पी ला भौजी, पी ला जल्दी से। नहीं, जब तक हमार जीजी चाय ना पिए ना बहिनी, जब तक तू फोटो ना देखबो हमरे देवर। हाँ बहिनी, इतना स्मार्ट है हमार देवरा कि जब तारे दुन जनी फोटो देख लेबू, त कहबू कि हमरे अब यक्का देवरा पे बियाह करब दुनो जनी, यक्का जनी पे। और यह बिटिन से कदम कदम दूर रहत बाटा, लाखों कदम दूर रहत बाटा हमार देवरा। ए भौजी, हमें मालूम बाटा, हमार भौजाई बोलती रही कि तोहार देवर एक ठो बिटिनी बतुआती हैं। अरे बहिनी, उ टोला पड़ोसी के बिटिनी हुए, बहिनी लागे बहिनी। हमार देवरा बियाह नाई करी, वैसे टेम्परवारी सखी सहेला घतन बतुआती रहा कि नाई जीजी? अब तुम्हें फोन लगा के सुनाई देबा, हमार बेटउआ कही, उन्हें अपन बहिन मानती रहन, लेकिन हाँ, उ बिटिनिया जरूर ही हमरे बेटवा से प्यारी मोहब्बत करती रही, मानती जानती हमार बेटउआ इतना तो है नहीं, लेकिन हाँ, डायरेक्ट मना नहीं करती, कही दिला टूट जाई। मुअना त ना है बिटिनिया कहीं मुअना। मने एन्हरे हमन का कबर खोदे चाहती हैं का रे दीदी? नैहरवा में अइबा, नैहरवा में ना सकूनी दी है, आ ससुररिया में त सकूनी रहते नहीं बाटे। यका जा हमरे घर में लई आई हमरे भाई पर बियाह कई के, त नैहरवा का सुख चैन हमन का छुअल ली है छुअरी। एन्हरे कुल मिले यह चाहते हैं, हमन सब बदला लिया का प्लान हुआ एन्हनी का। ए हमारी बसंता, एन्हरे ना हमन का कबो नहीं थी भाई रही, न आज हित हुई है। का झाँकत हो रे चंपा कलिया बसंतिया? आय, आई तू ना बिटिनिया किया हुआ। ये भैया पहचाने नहीं, पुष्पा चमेलिया हो हमारी नंदिया, जौनन के बारे में हम तुम्हें फोन लगा लगा बतावती रहन भैया, एन्हरे हमन का बहुत ही सासत की है, बहुत ज्यादा। हाँ भैया, इतना हमन का सासत की है ना कि तुम्हें जा गिनावे लागब, त तू एन्हन का बैलाई देबो घरा से। यहाँ हमारी रवा रोजी घर में हइये ना है। हाँ, जब मन चाहे, जब चाहे, तब बैलाई सकती बाटे, चाहे लड़का लोहरी हुआ, चाहे जवान सयान हुआ, सब बैलाई सकती बाटे हमें। तो का लागत हम दूसरे के बैलावे का, हमरे अंदर बूत ही है, बूत। रहे दे रे दीदी, यहाँ लखरवा से ना कहब सुनब कुल बेकार ही बाटे। ई ना हमन का समझा बूझे वाला बाटे, तनिका ना समझा बूझे वाला बाटे ताता। ए बहिनी, ए बहिनी पुष्पा, वैसे तू बहुत नीक लागती है, ऐसन बात ही ना है, चमेलिया बहुत नीक लागती है, लेकिन जहाँ तक का हमें लागती है, हमार बेटवा तुही पसंद करी तुही। तोहारी नाक नक्शा केतना नीक है, तोहारी देखा अखिया केतनी प्यारी है, कारी समुंदर के घतन। हमें तो लागत है चाची का मोहब्बत होइगा हमरे बहिनिया से। ये चाची, इतनी खुशी काहे होती है? कौनो जरूरी बाटा कि तोहार बेटउआ हमरे दीदी का पसंद आई करे? कौनो बात नहीं, तोहरे दीदी की नहीं पसंद करी हमार बेटउआ, त तू आई करी। अच्छा चाची, मजाक ना करती तो बहुत नीक रहत। तुहू हयू, वैसा भी हम दीदी से छोट है ना पनिया। हमरे घर में ना बराबर बियाह होत बाटे सबके, बड़े का पहले होत है, छोट का बाद में। तो पहले हमरे दीदी का बियाह हुई। ये हमारी चाची, तुहू ऐसन ऐसन बात करत है, शर्मो ना लागत ही तोहरी। माई लोग शर्माती हैं, यानी का दोनों जनी का ना छटकल्ला मारे का बड़ा आवती बाटे। नंदा हुए, नंदा बिटिया बेटा रहो हमरे घर का। भतारी गाड़ा लगे, एक बेरी के बोलाइस, देखत है जुग जमाना तनिका सही नाहीं चलत है, मोटरसाइकिल उठाई, अदन से भागी आई। इतना इनका लोग मर्दाना बनी है, मर्दाना। और ते और यहाँ आ काम करती हैं, ये निका दोनों जनी हम इनका साफ साफ बताई थी रे बसंतवा, नीचा देखावे आ बाटी नीचा। हाँ रे दीदी, करे आई हमन का पीछा देखइया, हमन का खाली खाली नीचा। आ जहिया होई गए ना चंपा कलिया बसंतिया, वन्हनी का छोटकुआ से बियाह, वहिया तक लागी तन्हन के आँखी में मिर्चा, हाँ नहीं तो। आइए, आपका इंतजार था, देर लगी आने में तुमको, शुक्र है फिर भी आए तो। आस ने दिल का साथ ना छोड़ा, वैसे हम घबराए तो। आइए, आपका इंतजार था। हाँ तो हेलो बहनी लोग, भैया लोग, बाबू लोग, कैसे हो आप सब? I hope आप सब ठीक होबो, सही होबो, सलामत होबो और अपने परिवार में होबो, ठंडी के मजा लेत होबो। तो बहनी लोग, भैया लोग, घर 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 काँपि जाइत, हमरे इतना जाड़ी लागत बाटे, ठंडी के लिए वापस सब मजा। इतना ठंडी बाटे अब की ना बहिनी, इतना ठंडी परत है, का बताई। पिछली बरिया इतना ठंडी नाहीं रहा जितना अब की परत है। हाँ बहिनी, बूढ़ पुरनिया के लिए तो बड़ा सासत है, लेकिन अब का कह सकती है, ऊपर वाले कह दिया नहीं है, झेले त परबई करी ना। तो बहिनी लोग, भैया लोग, आप सबके नाम हमार बड़की जीजी बोले जाती बाटी, तो आपन आपन नाम सुनो ध्यान से। सोनू खान जी, आपके शुक्रिया। मीनू देवी जी, आपके धन्यवाद। रीता कश्यप जी, आपके भी शुक्रिया। नंदिनी जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप चारों लोगन के बहुत बहुत धन्यवाद। जीत बंधन कुमार जी, आपके बहुत बहुत धन्यवाद। सुशीला कनौजिया जी, आपके भी शुक्रिया। प्रज्ञा सिंह जी, आपके धन्यवाद। संजू राजा विकास जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप चारों जन के बहुत बहुत शुक्रिया। मीरा जायसवाल जी, आपके बहुत बहुत शुक्रिया बहिनी। दीपा मिश्रा जी, आपके भी शुक्रिया। अब्बास अली अंसारी जी, आपके शुक्रिया। विनय मिश्रा जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। Thank you so so much. आरती जी, आपके धन्यवाद। अखिलेश कुमार जी, आपके शुक्रिया। सुप्रिया जी, आपके बहुत बहुत धन्यवाद। सरिता सोनी जी, आपके तहे दिल से धन्यवाद। सब लोगन के तहे दिल से शुक्रिया बहिनी लोग, भैया लोग। कादिर शेख जी, आपके धन्यवाद। सौरभ मिश्रा जी, आपके शुक्रिया। शिवराम जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। संजना देवी जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। साहिबा जी, आपके शुक्रिया। रोशनी देवी विश्वकर्मा जी, आपके धन्यवाद। पूजा जी, आपके भी शुक्रिया। रोजी खान जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सबके। शिवा कुमारी जी, आपके शुक्रिया। रूपाली जी, आपके भी शुक्रिया। मधु भारती जी, आपके धन्यवाद। दिनेश राम जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सब लोगन के। Thank you so much बहनी लोग, भैया बाबू लोग। भारत यादव जी, आपके शुक्रिया। अब्दुल खान जी, आपके भी शुक्रिया। चांदनी बानो जी, आपके धन्यवाद। राम कुमार जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सब लोगन के। हाँ तो बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, यतने रहा कमेंट वाला नाम। हमरे सबका नाम बोले हयनी, अगर केहू का छूट गा होई तो कमेंट कर दिहा फिर से, उनका नाम बोली जाई कि नहीं रे मटकी पतोहिया, हमरे दोबारा नाम बोलब, तब बोलब उनहू का नाम। हाँ बहिनी लोग, भैया लोग, आप सबसे यह कहे चाहित बाटे हमरे कि चैनल के सब्सक्राइब कर लिया, वीडियो का लाइक कर दियो, और हाँ वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर किहो। आगे आवे वाले वीडियो में आप सबके भी नाम बोले जाई, तो कमेंट करे का ना भुलावा जावा जाई। और हाँ, ये ठंडी में आप सब सेफ रहो, आ तनिक कौड़ा उड़ा तापा करो, आ मजे से रहो, मजे से आप सब। काहे कि आप सब जब खुशी रहबा तो हमारा खुशी रहब घरी भरी। बहिनी लोग, भैया लोग, आप सबका खुशी का हम कामना करित बाटा भगवान से। तो आप सब खुश रहो, सही रहो, सलामत रहो, अपने घर में रहो, अपने परिवार के साथे रहो, हंसत खेलत रहो। आप सब लोगन का केहू के नजर ना लागे, इतने प्यारे प्यारे बहिनी लोग भैया लोग बाटे हमारी। तो बहिनी लोग भैया लोग, आप सब इहो वीडियो देख के एंजॉय करो और आगे आवे वाला वीडियो भी देख के एंजॉय करो। तो आज के लिए बस इतना ही। अब मुलाकात अगले वीडियो में होई, तब तक के लिए टाटा, बाय बाय।